अरे भैया, झगरू घर कौन हुआ? भैया, झगरू घर यहाँ हुआ बगलिया। यहाँ हुआ, सुन, गाय बेचत है। हाँ, बेचत है बेटा, हमें तो नहीं पता है, जाओ देखो, बेचत अच्छा, अच्छा, ठीक है, चलो, चलो, हाँ, चलो। ठीक, ठीक, ठीक। चलिए हम। यह घर आवे बड़का। हाँ भैया, यह घर आवे। अरे, का हाल है? नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और भैया, का हाल है? बढ़िया है। अरे, बहुत दिन के बाद मुलाकात हुआ तुमसे। बैठो, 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 बैठो भैया, बैठो। अरे, काम से आए हैं, और सब का हाल चाल है? ये काम से आए हैं। कौन काम रहा? उनकी बड़की गवा बेचत उजरकी वाली। जोन बड़की गवा ही? हाँ, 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 हाँ। गाँव में बाहर अमन बानी। हाँ, बेचित है, बेचित है। अरे, तो का भाव देबो, दे दो, मैं चाहत रहा, दूध उध खाए में बहुत दिक्कत पड़त है। मने ई बताओ, दूध खाबो कि व्यापार करबो तुम? नहीं, खाली खाए के हम बेचत ना है भैया। खाली दूध उध खावा जी, बेचत तो नहीं। हाँ। अच्छा, दूध खाबो। हाँ, दूध खाबो। तो ये काम करो, पहले गैवा देख लेबो, तब रुपया देबो कि पहले रुपया देबो तब गैवा देबो? अरे, मने पहले बतइबो कुछ, तो देखा जाए, अब कुछ समझ में आए तब देखा जाए, पहले का कर जाए देख के, पहले बताओ कुछ रुपया, रुपया तब फिर रुपया दिखाई दियो। कितना बताई दी भैया, हम नाई समझ में आया। आपके बताओ, हम कैसे कह देबे, आप जितना में आपका अच्छा बताओ। आपका अमानत होए, आप बतावा जी, तब तो हमरे खरीदा जाई। भैया, पैसवा तो दे दियो, पर एक बात बताई, तो बिल्कुल बंजारा घतन लागत हो। मैं लगता है कटवाए तो ना डरबो गए। अरे, हमें बंजारा लागे थी तू का? अरे, तो का बंजारा लागे पूरे दिन का दे, ई देखा था, यत्तर, यत्तर बार, ये बाप रे ना तो बाप। परवाह नहीं, तो बंजारा लागे। हमरे खाए खातिर ले जाए थे, जो पता पहले मेरे गाँव में जाए कि हमरे बंजारा होई कि का होई। तू का ही बताओ, बेचे के कि ना यार? जाने वाली बात ना। जा मर्दे, झगड़ो तोरे विश्वास बहुत ना गाय लेके गया हो दोस्त, तू तो इसको सीधे राखत हो कि ओका कटावत हो। जाओ देखो, मैं तबेलो में कितना गाय बांधे हैं ना हम, खाली दूध हमरे गारा जात है, दूध निकाला जाता है खाए खातिर। अच्छा। अरे, तो का बंजारा लागे थे यार, सकलिया से बंजारा। अरे, वो कुल तो बतिया छोड़ो यार, तोरे महारा पान पनियो तो नहीं पूछो अभी तक। बगले दुआरा करे हम। ए, बसनुआ, अरे, पानी लेके आओ रे, पानी लेके आओ। अब कहे हमरे पानी नहीं पीबे तो यार, राय दो। अरे, पी ले यार, पी ले यार, जा। पी के आ रहे हैं। अरे, बेइज्जती करबो, हमरे मुहारा पर बेइज्जती करबो। नहीं, तो कहे हमरे पानी ना पी, मेरे वहाँ खा पी के आओ। लेके आओ, लेके आओ, पानी लेके आओ। अब बिस्कुट ले आओ, इनके प्रकाश के जाओ, लेके आओ, बढ़िया बढ़िया मिठाई जाओ। प्रकाश के खाए, बिस्कुट खाबे। अब तू गाय का दाम बताओ, तो एक हमारा दोबारा ना आवे, तू गाय बताओ बस। तो पानी तो नहीं पूछो, अब कहे भी पानी पिवावत हो। भैया, पैसवा तो बताई दी हम। चलो पहले गायवक देख लियो, तो पैसवा बताई। लेकिन हमें लागत है कि लड़थर ना खाई। ई का है? तो 5 रुपये बिस्कुट खाए, पानी नहीं पिवाए पायो, तो गायवा कैसे बेचो? सही यार, बात है, चलो यार, चलो, वहाँ प्रकाश का नाश्ता करे, चलो, गाय दिखाई। हाँ, चलो, मैं सही बात है। सही बात है। गाय दिखाई यार। हमें तो लागत है कि नाई लड़ बैठी यार। गैवक हमरे ले लो, हम बहुत कचान हैं। हाँ। हाँ। हाँ, चलो, सही दाम लगेबो तो ले लेबे, ऐसन बात ना है, चलो। लड़के सब होई गए बम्बई, हाँ। सारे काम करा चाहते ही ना है। अरे, चलो, तो गैवा ले लियो। सही कहा तू। अरे, सारे बम्बई भाग गए भैया। हाँ, सही कहा तू। हाँ, चलो, तो काम करा नहीं चाहत हैं लड़के। तो दिखाओ, ले ली, अच्छा लागे तो। कौन घरिया है भैया? यह वाला घरिया हुआ, यह वाला। ये सब तुम्हारा घर हुआ? हाँ? यह वाला हुआ। कहाँ पे घर है? ये हमरे बड़के अब्बा घर हुआ। अच्छा, ये? हाँ, ये हमरे बड़के अब्बा घर। हाँ, हुआ है, वो तो हार हुआ। हमरे बड़के अब्बा घर हुआ। अच्छा। ये पूरा हमारे सब परिवार के हुए। हाँ। यह हो गया ना? यह जगह हुए। बहुत सुतार। भैया, बहुत सुतार। गयो तो लागल शुद्ध तनी। बहुत सुतार। किनारे, किनारे। मर गई। बहुत सुतार ही गैवा हमार। हाँ, अरे लड़कवा जाता मुँह लगाई जा, चप, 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 चप। दूधवा कर दिया थी। आज ही तो दूध दिए थी, एक अरे, नियम। ये हड्डी में 8 लीटर निकला था। तू का हड्डी है ना देखा वहाँ का। हाँ। हाँ, वो जब दूधवा लगावे लगी तो एलंगे से पल्ली घेर दी थे। पल्ली लगाए के लगाओ था। दूधवा ज्यादा देती ही से लगाई दी थे पल्ली। ए, बड़का ना। बड़का ना। हाँ। ए, या देख, या, बछौआ देख, एको ले, मतलब, एको टाइम ये तो एकदम गला है, एका दूधवा नहीं पिवावत हाँ, का। देखत हो? मने वैसे 8 लीटर गारी था है। हैं? लोग का मार रहे, 8 लीटर मार रहे हैं। 8 लीटर वैसे मने गार ली थे, तो का लागत है? ऐसे गाय पाला जाता है, तो मने ओका पीते ना, तब 8 लीटर वाला तब 8 लीटर कहाँ ना है, 8 लीटर बरसीन खवाई थे, लाई, लाई के, कटाई, कटाई दूसरे खेत में से बरसीन खवाई थे वाका। लेकिन हमें विश्वास ना आए होती कि 8 लीटर देती। 8 लीटर ना देती, तो एक काम कर, चलो भागो। चलो। अरे तो गुस्सा ना, गुस्सा ना। अरे यार, काहे गुस्सा हो यार? गुस्सा ही काहे ना यार, तेरे से कहते यार, अरे भाव करे दे दो यार, तू गुस्सा हो यार। कहीं रुपया बताओ, कहीं रुपया तो ले लिया जाए हमरे। गाय है तो गाय ना है, दूध दूध खाए के दिक्कत पड़त है। 40,000 दे दियो और ले जाओ। अच्छा चलो, चलो घरे बात कराते आओ, चलो। चलो, ठीक, नहाई दो, फिर चलाओ। तो यार, ज्यादा बताओ यार। यार। ए भैया, ए, हाँ। लिए क हो तो लियो, ना तो जाओ। हाँ, तो चलो यार, बात करबो पहले। हाँ। भले हमरे लड़का बम्बई चला गया, देहिया में इतना ताकतिया है। अरे, झगड़ू को बताओ ना। अरे, हाँ, चलो, पहले बात करबो, इसको देखा जाए। सावन आए जाता है। अरे, हम घसिया ढोए लेबै, ठीक है? हाँ, हाँ। सुनो, सुनो। तोहार चीज हुए तो बेचबो तो लई लेबे। अरे, जबरदस्ती ना करे जाबे, ठीक है? चलो बैठो। बैठो, बताइए। तो तोरे से कहा तो तू 40,000 के लायक है ही नहीं, कैसे कह दियो? अरे, बैठो यार। अब सही दाम बताओ तो नहीं। का बताए भैया, तस्वीर ना ही ले लायक हो। ठीक है। ना बात करो यार, तो खरीदे ना आया हो। सुनो, अरे, ऐसन बात ना करो कि ना ले लायक हो। का हो झगड़ू, का बेच अरे, कहाँ रहे हो? बैठो भैया, बैठो, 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 बैठो। अरे, गाय यार इतनी खरीदे तो इनके भगवे चाहो ना, बैठो। अरे, बैठो, तू बैठो, मेहमान बराबर हो। नहीं, नहीं, बैठो, तुम बैठो। अच्छा, बैठो तो। तो इनका झगड़ू गला खरीदे हो का? हाँ, बैठो। इनका वाला खरीदे हो? अरे, दमोए ना बैठे थे, तुम ज्यादा मांगे। अरे, मत ले लो, तुम बाद में। अरे, वह जो है, वह के ले 40,000 बताओ। 40,000 का गाय, 8 लीटर दूध देती। गाय का तो गाय ना है, 40,000 बताओ, बताओ। ना यार, हाँ। तो ना 2 लीटर से ज्यादा ये नहीं, तू धवाई करे यार, तो अपन भैंसिया दे दो तब। काहे दे दी भैंसिया? हाँ, पड़ोसी हैं, ये कल लड़ावे आया है। वसन करो, ये लड़ावे, लड़ावे। डबरवन कहाँ थे? चलो, चलो, हटो, चलो। अरे, दे दो भैया, दे दो। आया है, रुपया, दे दो। रुपया उसे परा रहा था कहूँ, 40,000 में तो जो करारा भैंस नहीं है। 40,000 में, 40,000 में तो 8 लीटर गाय दूध खाओ, बॉडी बनाओ। बछवा बांधे में, बछवा दे तो गिर जाए। बछवा होए। अरे, अच्छा बताओ। बछवा रुपया ना ले। तोहर मना हो तो ले ले भैया, ले ले यार, बछवा रुपया नहीं लागत है। 15,000 हम देबे। कितना? 15,000। 35,000 से ना। ना। दाम ये बताई थे, 35,000 से। अगर एक ठो चवन्नी अगर गिर जाए तो उठाई ले तुरंत ऐसे। तो ठीक है, हम 16,000 दे दी था। ना देबे। ना, 16,000 ले लो, चला जाइए। भाग। भाग, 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 अरे, भाग, भाग। अरे, अभी ना खरीदो।